झारी के चाली उल्टा पल्ला, बलमा मोर सऊदी कमाला। ए अम्मा, अम्मा रे, लइया दूधवा पी ली रे। मने नास भए नैहरो आइ गा है, इतना सुख भोगी। ससुरिया मा तो वैसा कइ कइ मरी था। ले बहिनी, ले, ले, पी ले, पी ले। अरे तोर भौजैया ना जान पावा, हले, हले। अरे अम्मा चुप रहो रे, भौजी तोरे पीछे में ठाड़ ही। हो दिया चाहे। पियाओ, पियाओ, काहे रुक गयो? पी लिया बिटिया, जांगर लागे, भौजैया कौन, भौजैया तो मनई होबे नहीं करे। देखत ही अम्मा, ऐसा भौजी बोले नहीं है, इनका जबान हुए। अरे तहार नंद हो, तुहा ऐसा बोले के चाही, ससुरैतिन भई ही वह अब। कुछ दिन पीन ली है तो का भा, तुहा तो जिंदगी भर पिया खाई ही रह कर। कान केकर नंदिन से पीछा छूटत है। तू अपने पीछा छुड़ाइ लेबू नंदिन से। अरे बहिनी, पी ले, पी ले, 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 वैसा या खड्डी खाए। भौजाई मुँहे ना लागू। पी ले हाली, हाली बच्चा। बड़ा गाढ़ दूध रहा रे अम्मा, तनिक पानी नाहीं मिलाए रहे। या बहिनी, सुनित है दमाद राम आवे वाला रहे तो आवत, हाँ? अरे अम्मा, टिकसवा कैंसिल होइगा, बिहान फिर से टिकस निकरवाई, हाँ। हे अम्मा, कहत रहे ना, बड़ा सामान तुहाँ कत्ती कुल खरीद ले आई, मने हम्मा कत्ती, नहीं तो जान जा कि तोका कत्ती। अरे तो का बा बहिनी, तू उनका मेहरारू हो, तोहा पहनावा ओढ़ावा, हम्मा कवन? है पतोहिया, अरे चदरिया उदरिया कुल धोए फींच डारू ना तब आवत, हाँ। अरे उनके वैसे ऊपर संसी लाग गए, देखते ना अम्मा कैसे हाँफत ही, उछलत है, पेटवा उटवा हिलत है दहिया उनके। तो आवत है तो बहिनी तू ही चदरिया उदरिया फींचे धोए डारो, टंगरी पसारे ही, मउर जाए तो काम देखा है। ये बाऊ नंदोई उंदोई काहे खुशो से ना आए रहती, तब काव चली आरती उतारी। आवत है, आवत है। हाँ? देखत है रे अम्मा, देखत है। और जब इनके दमाद उतरी है तब रे, या बच्चा अपने सबके मिठात है, अपन उतरी ना तब दूना जांगर होई जाई। हाँ, सोचिहैं का उपाय का उठा दे दी बिटिया दमादे का अपने। और का बच्चा आने खथवा सब बांध दिया था अपने दाई देखियो। अच्छा अम्मा जैसन नियति वैसन बरकती तहूँ है। अब अच्छा तोहरे सब अपने अपने घरे खुश रहो, चार पैसा हाथ हमारा है। देखत रे अम्मा, कवने मेर भौजी झल्लानी है। अच्छा झल्लाई दो या बच्चा, झल्लाई दियो, कही तो है, अकवा जैसा करियो, वैसा पिछवा उतरी। जात है तक बाहर काम धाम देखा है। ठीक है, तो जाए अम्मा ना, तो जाए अपन काम धाम देखू। हम हो तनिक उनके लगा फोनवा लगा के पूछ ली, टिकसवा कटा कि नहीं। बहिनी रे, तनिक दमाद आराम से कह देते, हम हो कति कुछ आन देता। अरे अम्मा, तोका कही का नाई मंगावे खाए, कि तो कहू तब मंगाई। ओसे पहिले मैं बताहूँ कति खरीद लिहे बाटे, कुछ ना कुछ कहत रहे। अरे ऊपर वाले ऐसा सबका दमाद नीक दे जैसा हम दिहिन। अरे तो जेकरे अगवा बिटिया में ही तेकरे दमाद अइबे करिहैं। रमवा जे नीक करी ते दमाद आगे नीक पाई। लाओ अपने दुल्हा के लगे फोन लगा, कह दी सीधा डायरेक्टर हमरे नैहर में उतर आओ, ना अपने माई दादा लगे उतर जाओ। हेलो, हेलो, हेलो। हाँ, नमस्ते। कटाई टिकसवा? आवत हा? राही मा? तब तू कहत रहे टिकसवा कैंसिल होए गऊ वाला, दूसर करवइबे। इहे फाइनल होए गए रहा? तब चला तब नीक है। और सब सामान देख लो, टरियने वरियने में चेते दादा ना केहू निकाल ले लेके भाग जा कुछ। और सुनो, चाह साह ना पिए कोनो अगर दी, हाँ, नहीं मताई दी, हम माटी जाबो लेके फुर्र होई जाए, जौन को लाद को लावत हम कत्ते। का कहा था धरी? आ? ये मोरी मैया तो जुरती नहीं धरवावे लागे हो। आ? थका लाग है? ए दादा, तनी भर मेहरारू फोन कइ दे तो मर्दन के ऐसा थका लागे लागत है। अब कोनो बिटिहनी के फोन नंबर आए हुआ तो रुआंग नंबर बन के तो चार झोंक सोचते और बतुआए, और बतुआए, तब धरे। आ? काटी? हे, तू बहुत कटवावत है, तो सुना, एक ठो बात कटवावे से पहिले। सुनत हो? सुनो। Hello, hello. हाँ, सुनो, सुनो, तो धरी, धरी, हमहू जानी था, थका हो, तू तो वह चीजिया बेच दें कहा, तो सुनो ही, कही था ना कि सीधा हमरे नैहर में उतर आओ, अब की ना जाए अपने माई दादा लगे उतरो, और दम में तो वहीं उतरा लो। का कहा था कि एक दैया हमहू रहन तब ऐसा, अरे तो का भा भला भाई? हाँ, बहुत जनी मेहरारू सीधे नैहर में उतरली लादे फानी का, कि सास ससुर ना देखे पावे काव काव लायन। अब की रहमहु सबका वैसे दाज दीत है, तू सीधे ही आयो, हाँ। अच्छा ठीक है, तब रखी था। अरे वहीं चौराहा पहिया उतरे तो रहा है, वह पूछता ही जाएगा और का। काटो, अच्छा काटो। और यहीं आयो। आवत है हमरे दुल्हा लाद फानी का कुल चीज सीधा है अपने ससुरारी। जाई भौजी से कह दी नीक ने और कुछ बनावे छाना। हे देखो, ई तो आगे और रास्ता बड़ा गड़बड़ है। ई साला समझ में ना आवत कौन एरिया हो कि यहाँ कब रोड बनी। हमरे लोग का गांव है पूरा पक्की रोड रपारप, और ससुरारी के राह देखो, ओहो, अरे यहीं से पगडंडी देखात बा, हुआं कच्ची। सारन के खाली भौकाल है, रोड नाई आपन पास करवाए पौता अधिकारिन से कही कही। और बात करे लगी हैं तो बाती बाती में पिछाड़ दिहा बड़े बड़े। एक तो आगे चलि के राह नाई नीक है, दूसरे एतना ऊँच बोकचा। सोचे रहन अपने माई दादा लगे डायरेक्ट उतरब, आधा सामान उनके लोग का, आधा मेहरारू क। अब सीधे कहि दिहीं हमरे नैहरे उतरव। अब बटनी बटिहाँ लाइन से, भौकाले में रहाइली, भौकलवे में रहाइली हरदम। अरे रे रे, हे बाबू, केकरे घरे रहा लो हो? अपने घरे रहिला हो। साला जौन मेर जवाब दिस। अरे भइया, भैंसा लोट गउँवा हुआ अगवे वाला हुआ है? हाँ हाँ, वही गउँवा क हम होई। काहे? अरे बाऊ, ससुरारी है वही गउँवा में हमार। ब्याहे के 5 साल बाद तो हम अपने ससुरारी जाइत है। तब्बे तो रहिए पूछत हो। कौनो बढ़िया फर्स्ट क्लास रास्ता बतउत हो, पैदल है। कोई कौनो गाड़ी घोड़ा किहा गए हुआ, तैसे ससुरारी कहूँ आवा जात है? अरे सीधे बम्बई से एंट्री मारेन है, ससुररिये में उतरे है। हाई कमान का ऑर्डर है कि सीधे यहीं आयो। तो चला जावा जा, उहे रोडवा पकड़े। जैसे गउँवा में घुसरबो, तैसे बांसे का कोठी ओठी मिली। ओकरे बाद हरिया अगर उत्तर अलंग देखबो, तो एक जने पंडित जी हैं, उनके चार चार छह छह बिटिया ही, बियाह उआह नाई करे हैं, तो कुल वही वसर में बैठ के हा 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 हंसैली। चारों छह बिटिया जवान जवान ही। तो उन्हीं के घरा से एक ठो गली गा है, सीधे बीच गाँव में। केकरे घर आपका जाए का, तो घरो बताए दी हम। हाँ ही, अब रहे दियो, अब इतना लोकेशन बताए दियो तो हम वैसे पहुँच जाब ना बाबू, परेशान ना हो तू। हाँ तो जाओ। हे दिलवा ले गइल, हे दिलवा ले गइल पियर की फराक वाली, दिलवा ले गइल। लागत है पंडित जी के बिटियवन का दिया कि कया है तो ताजे ताजा गाना निकरत है सारे के मुँह से। पहिने वहिने होइहैं कौनो वहीं पियर रंग के। हाँ, ऐसन राह बताई सार कि तीन तीन कांटा गड़ा जूतम हमरे निकारन हम। इतना मशक्कत के बाद तो हम ससुरारी पहुँची। अरे सरवे कौनो रिसीव नाई करे आए, बताओ। या भाई, घरा कौन हुआ? बियाह के 5 साल बाद तो आयन हा, खपड़क घर रहा पहिले। अच्छा, अरे हो देखो हो, दुई मंजिला बनवा ले सरवा सार, तब्बे तो चीन्ह ही नाई पायन। चलो बाऊ गिरत परत। मने बताओ सारे कौनो सरवे रिसीव नाई करे आए, कुल पाप वही सरवन सारन का लागे। अरे क्यों हाय? अरे हम दमाद जी आई गन। यस नात बात तो पहली मर्तबा देखी था कि नात बात आवे तो सारे जानी ना पावे कि क्यों बहरे ठाढ़ा है। अरे क्यों हाय? अरे हम दमाद होई यार, ठाढ़ा है मोहरवा। अरे, अरे, आइ गया। अरे ददाई, आई रे बापा, बैगवा भारी भारी कुल ला हो नहीं। पिंकी के पापा, नमस्ते। का यार, अपने ही मर्दे से नमस्ते करे लागू, उतरवाओ पहले बोकचा। का यार, अपने ही मर्दे से नमस्ते करे लागू, उतरवाओ पहले बोकचा। बड़ा सामान भरे हो, बड़ा गरहू है। चलो अच्छा बैठो ना, बैठो, हम जाए भौजी से कह दी पानी वानी लावा है। आओ पिंकी के पापा, आओ। या भौजी, भौजी हो, अरे तोहरे नंदोई आए, नंदोई। उठ के ओकरिया चहिया धराओ, और करहिया चढ़ाई दो, गरमा पापड़ छान दिया, और पनिया लेके आओ। भौजी हमरे बड़ी फारा वटही। तब्बे 1 घंटा से ठाढ़ रहन, मर जो नाई अपने भेजी बाहरी कि देखो क्या है क्या नाई। आँख लाग गए भाई, आँखिया बहुत लागल है हमरे भौजी। हे हवाले कुर्सिया बैठ जा, पर कुकुरा बैठा रहा। बताओ, मने तोहरे घरे दुआरे कुकुर उकुर बैठ जाता है, इसे भैया तू? गेट सेट ना लागत है, जरा पुते कुकुरे आग बैठ जाला, का करी? हाय रे दादा, ई अब खोला बैगवा, लागत है यार, देखो टुएन। हाय रे दादा, बहुत महंग महंग सामानवा देखात है, ऊपर से लागत है। भौजी तो को ना दे, चाहे जौन हुआ। अरे यार, तू समनवा ताड़त, यहाँ पियासन मरित है। कहाँ है तोहरे भाई वाई? भैया अपने ससुरारी चला गए हैं मौज काटे। अच्छा, तो हम अपने ससुरारी आए, तो वह अपने ससुरारी चला गए आए। बढ़िया बदला पूरा करे जाना था। लागत है भौजी सुनी नहीं, जाई वहीं ना, चली जाई वहीं से कह दी, लगाई से। कौन मेरन का भौजाई ही? भौजी! जाओ वहीं कहूँ हिला डोला के अपने भौजी से खोद बेदी के कह दियो, यहीं से चिल्लाती हो, करू दाई तो चिल्लायो नहीं दिखाई परी वह। भौजी के नाव लिखा है, तू ही लाट पनिया दे दियो। अच्छा ठीक है, लागत है भौजाई एक बनावे के परी। मरी जाए परत है अकेला कई कई। नलो सुखाए कहीं बीच में बैठा है, गए नाने के नल से घैलम पानी भरम। अबहीं झउआ भर गोबर परा है, ओका पाथे खाए, भैंसी के नहवावे खाए। जाति के नंदी हमार कोयरो ओयरो नाई बाल पौती, कोयर वोयर कुल हम ही बाली, हमरे नाव कुल लिखा रहत है। हे भौजी, हे, हे भौजी। देखो कस जान जान बहिर भाई, हे भौजी। मरत ही भौजैया जान के नाई सुनत, हे भौजी। अम्मा ना कहत है, अम्मा रे, ए अम्मा, आई रे तोरे दमदू। हाय दे, जब भौजैया सामने बा तहिस कही, हे भौजी। का हो नंदियो, का दादा तू कचाहिन मचाए हो भौजी भौजी? अरे आए, तोहरे दमदू, जानियो, हुआँ बम्बई सेती बेचारू आइन है, और यक्का हटुआ का कही के, अपने मर्दे सेती हो ना कहू कि जाओ रिसीव कर लियो। पैदरे आइन बेचारू, वहाँ तक हतना बड़ा बकचा मूड़े पला दे दादा। तो का करी, तू ही करती कुल लाए हुई है, कौन हम कतिला है का? ई तो नाई सोच लेतियो कि इतना इतना सामान बम्बई सेती तोहार मरद लावत है तो कह दिया तो कि भौजैया कती हमरे कुछ लई आया हो। एकरे दाई नाई दिमाग पसरत। आई यहाँ मर्द तोहार, धइ लेबू अपने कोठरी मा, होई गए। देख लो कस पियासन हुआ वसारम बेचारू बैठा है। क्या भौजी, मरद हमार हुआ तोहार नाई। चल के एक बार चाह धइ दियो और मिठाइया निकाल के पनिया दियो। जब जानत रहियो कि आवे वाला है नंदोई, तो भाई हमरे पहले भेज दिहु साल गांठ के अपने नैहरे तू। चला गए वो अपने ससुरारी। इधरे बेचारू आइन। का करी बहिनी, हम चली जाई ताने का? अच्छा, तू नंदोय नंदोय काहे खुश नाई रहती हो? तो का करी, खुशी के मारे नाचे लागी? तो कौनो बगत है नाची देबू तो का हो जाई? हुआँ आवत रहे बम्बई सेती तो अपने घरे दुआरे रुकत रहे, तो हियाँ आके रुके। काहे? तोहार भइवा हुईं दिल्ली बम्बई कमात है के रेलवैया स्टेशनवा पर हियाँ उतरत बा, तो हमरे भैया से कहली, "जा लई आओ, जा लई आओ।" तो हमार भाई जुरते जात है आने, अब आपन भाई उतरत है तब बहुत निहाल होइलू। तो भाई हमार हमा कती जाहो चीज लावत है। तब काहे हमार भइवा हमा कती जाहो चीजिया लावत है तो तू रोकत हियो? अरे मोरी मैया, हाय रे दादा, हम मने, हो देखो, हम तोहरे भाई का का करे रोकी कि तुहें कुछ ना दिया लिया। हमार भाई हो तू जानो, हमार भाई हमार भाई हो तो हम जानी। ए भौजी, ज्यादा तुराबाजी ना करो, जानी कि नाई, जाके पानी आने दियो। हम जाई थे चाह दे देबा, पानी तू दियो। चलो तो इहो ठीक है। आओ हाली, पहले ना ऐसे कह पावत रही। हाँ, नंदोइया, नंदोइया, तो का करी नंदोइया, चली आरती उतारी। देखा कस बरबरात ही। चली अब मरी पकौड़ी छानी, पकवान बना खवाई। जा भौजी, मने ई बताओ कि हमरे लोग अपने ससुरे रही था, आ हुआँ नात बात आवत था तो हमरे लोग नाई बना खवाई था। अब तो यह नंदिया कनवा सांपे खोए। चलो दादा, कहाँ हम कही थे कि नौकर चाकर लगाए हो अपने ससुरे। हाँ, आई गए तो चली आरती उतारी। देख लियो, जैसा मुँह हर घुमान तैसे फिनू कुछ कहियो है तू। चलो दादा, ई नंदोइया, नंदोइया, लारी कन्हा कतिला, हाँ, चली मरी हम। घंटा भर से बैठा उठा है, न चाह न पानी। हमार तो यह मना कहत है, उठाई बैग चला जाई अपने घरे। इनका नैहर हुआ या रहा। का हो मने, अभी तहार टाइम भा है, इतने देर में तो मुर्झ के मनई मरी जाए। ये उ, का बोला, भौजी हमरे बड़ा कामे रही, उठे लायक नाई रही। उ कौन काम ऐसन करत रही, अड़सी गए रही, उठे लायक नाई रही? अरे भला भाई, एक काम छोड़नी दूसर लाग रहा था, दूसर छोड़नी तीसर लाग रहा था, तीसर छोड़नी चौथर लाग रहा। तनी चुप रहो तो, अपने भौजी के ना हमसे तू बखाना करो। जब होई तब खड़ी होइके वही भौजी के बखान। कितना बखानी डारेलू तू अपने भौजी का कि कुल बखनबा ही देख लिहन। बैठा है तब से मने पानी लेकर नाई आई। अरे हले, हले, हले ना, कुल्लवा उल्लवा करो। अरे भौजी हमरे खूब बढ़िया दूध डाल के गाढ़ा चाह बनावत ही, आदि वादि नाई के। लियो, कह लियो। और सुनो ई, ओ बैगवा मा भौजी कती हमरे कुछ लायो है? ई बताओ कि तोहरे नैहरवा भरे हम ठेका लिहा है हो? ये भला भाई धीरे बोलो, नाई सुन लिहा सब है। हम केहू कती कुछ नाई ला है, खाली तहारा है। अरे तो चुप रहो, कहीं पाटी धीरे बोलो। नहीं करे नाई लाओ। नहीं कती लगे रहा खाली, वो तो हम ऐसा खाली पूछ लिया ना। हटो, जाए दो, करे दो कुल्ला। हाँ, बड़ी फॉरवर्ड भौजी ही हमार, बड़ी फॉरवर्ड भौजी ही हमार। इतनी अनका भौजी फॉरवर्ड ही कि आधा घंटा तक सामने पानी नाई आए। ये दादा, मुँह पे हमरे देखो कतना कतना बोली डारे। अब भौजी भौजी ना, अम्मा अम्मा हमरे तो जान मीठ मीठ बोली है, सोझे सोझे जाना परी कतना सोझाणवा देखो। अब बहनिया आओ, आओ। अरे पनिया वनिया पियाई दमाद जी का? हाँ, पियायन, आधा घंटा बैठा रहे तब जाके पानी पाए है। का रे अम्मा, तोरे घिनौ नाई लागत है, सूंघत है ही कुकुरक? अरे बहिनी, कौन सा बहिया तू कुकुर है घरे जियावा है हमार टाइगरवा? हमार टाइगर, हमार टाइगर। आ का रे अम्मा, ते तो दमाद ढेर कुकुरे मोहात है। आ हाँ, बैठा है, जाता ही बैठन के लगा। वैसे तू भौजाई होकर दहियन डोलत। अरे तो का चाहत हो बहिनी, नागिन डांस कराएं? हे अम्मा हे, चल ना, चल बैगवा खोली, चल देखा जा, देखी का का ला है अम्मा कहते। अरे हमार अम्मा बड़ा गरहू बैग रहा रे, मुड़वा धइका केला कैसो कैसो लाइन है बेचारू। या बहिनी, तो क्या ना हमारा लोग कती कुछ लाए हो दमाद जी, तब इतना गरहुए रहा। हे, अरे नाई नजर आए ना, दमदू के देहिया बना बा, ना दुबराना है ना बहुत मोटाना है, ठीक शरीर खाए अब की। चल बहिनी चल, देखा जा का का ला है। अरे अम्मा तनी भर लगा चली जावन के। चला चला, कहा थे तो चलो बैठ जाई, का भाई। अम्मा रे, चल ना, और चल के नीक का खाना भौजी से बनवाओ। और कह दिए तनी मन से बनावा करें कि जैसे नाते बाते खाना रहत है। बनैहा बहिनी, बनैहा, ढंगा है। अम्मा, देख लिया, देख कटैया में की नीक लागत है। अरे अम्मा, कुल रुआ लग ग्वाल का हुआ रिया। बम्बई में ऐसन ऐसन गटई वटई के सेट मिला था, जान परत है कि एकदम से जैसा सुआना। हाँ, पहने रहो बहिनी, पहने रहो, नीक लागत है। वाह, हो देख रे अम्मा, कैसे भौजी जल्दी जल्दी कमवा मरवावत ही। दिया बनाई अपने में से कुछ चाहे जौन हुआ। अरे नाही बहिनी, एको सुतार कुछ अन्हा लायक होई तो दे दिया बच्चा, ऐसा ना करो भौजाई हुआ। हे अम्मा सुन सुन, हाई कुल जौन गटैया उटैया के सेट लाए ना यहाँ हरवा हरवा कयूं में, एका कुल अगर भौजी देख के ललचइहैं, तो हम उनसे कह देब सोना हो, सोना, प्योर सोना, तब तहूँ कह दिए हाँ हाँ सोना हुआ, नहीं तो हम उठा देख परी। ठीक है बहिनी, ठीक है, कह देब सोनवे हुआ, सोनवे। हाँ तो ऐसे कही। आधा घंटा में कहत कहत तब पानी भेजवाई है, और चाह बनात बनात लगाए दी 1 घंटा, 1.5 घंटा तक कुल वैसे वो बैठा रहे। यह मेर भौजी काम है तो चली वन्हा बेसही। बहिनी चुप रहो, चुप रहो यार, तोरे पीछे में ठाड़ी तोर भौजैया। जाओ अम्मा, बताए नहीं पाऊ खुद बेरी का हम। हे हाथ देखो, खूब महंग महंग कुल है, और पैसा वो ला है। अरे तो कहूँ पैसवा खरीद के ला है, खरीद के लावे वाला चीज महंग महंग है, पैसवा तो खाली हमें धरक दीन है कि धई लियो। अरे वो भौजी कंगनवा ना छुयो दादा, वो सोने क हुआ है। बड़ा बढ़िया है बहिनी, डिजाइनिया केतना नीक है ना अम्मा। और सोना हुआ है, हई जौन गटैया पहने हुआ सोना हुआ है। तीन चार मियार का गटई में किला है गोल्डन गोल्डन। हम तो जानी कुल रोल गोल हुए। हो देखो, प्योर सोना लेले आ है, रोल्ड गोल्ड ना देखात है। हेलो दादा, धई दिहन। हई वाला हरवा पहिन लिहन। हे अम्मा, नीक लागत है? तीन तीन चार चार हार आए। ई जौन हम पहिने हई नीक लागत है नंदियो? अरे दादा, तोहरे ऊपर तनिको नाई नीक लागत है, नहीं रे अम्मा? हे अम्मा, कह दे नाई नीक लागत है। नीक तो लागत है बहिनी। आई कह पावत हूँ, हमार नाई, अपने पतोहिया वाला, तो जो नाई नीक लागत है। अरे वही वाला बहिनी नीक लागत है, वो गटइया में देखो तनी। तो कह दे अम्मा नाई नीक लागत है, जाने, जौन कही उतना सुनो। नीक ना लागत है अम्मा? नाई नीक लागत है। हेलो, धई दिहन। हाँ तो भौजी जान जा कुल धरही खाए। मने सोना हुए, कौनो इतर पीतर नाई हुए। हाय सरिया वरिया देखत हो भौजी, कितना महंग महंग है। हाँ फुरे, यही में से एक ठो अम्मा क, एक ठो हमार, एक ठो तहार हो नहीं। देखत है अम्मा, भौजी खुशियारी, पानी लइके जात जात जोजन बिताई दिए रही, अब बिछत दाई बैठ गई। तुहा लाग कुछ ना है भौजी, कुल हमरा हुआ है। तो हम लाग कमाओ नाई है को घरम। वो देखो सामानवा के तुलना या कमावा से करत ही। या बहिनी पतोहिया उठ के जात ही रे। जाए दे, जाए दे, हम रोकब थोड़ा ना। हम तो चाहते रहन पसारे है भौजी देखा। एन्हे लाग हरवा है, एन्हे लाग कंगनवा है। जाइत है ना रे अम्मा, जाइत अपने कोई सखी सहेलर लोग का पहिन पहिन मटक मटक देखाइबे। आ जाओ बहिनी, जेकरे रहत है तेकरे अतना देखावटी ना आवत, जेकरे ना रहत ते देखावे नहीं। भत्तरे के ते तो और हम तो जाइत है कुल लेस के घूमब। काव बताई हम, हमरे तो एठू मेहरारू ही, वह खाना पानी बनावे मा वो झिप्पा की रहती, जान परत है कितना बड़ा भार है ढकेलत ही। ई नाई सोचती घर के पिछवारे क्यारी है, बागवानी है, चली तनी गोड़ाई दिया करी, कटाई छटाई दिया करी, घास वास निकार दिया करी, उतना ही से मतलब उन्हें रहत है। बस उहे गैस के बर्तन माज लो, खाना बनाए लो, काम खतम, होई गा काम उनके। तब काव कहूँ चली जाई लढ़िया ढकेला है, कुल सुनत रहन वही ठाड़े ठाड़े तहार हम। सुनो, तोहरे जीजा झउआ भर सामान तोहरे बहिन कती नीक नीक लइके आया है। तो तहार मूड काहे पिरात है? कौनो जरूरी है हरदम टेढ़े बोलो, कबो नीको बोल दिया करो। यह कही था कि इतना सामान आ है, तोहरे बहिन वही में से एक ठो हमें देव राजी नाई। देख देख ललचा ललचा रही गान। तो हमें कौन बड़ी बात है, देख के ललचाई गई, ललचा के रह जाओ बस। और तू ऐसे घास काटो? तब का करी हम, चली कहूँ पानी पीटी, जौन करे लायक है करी था। इतना इतना इनके जीजा लोग कमात मात है, इनके आँखी फूटा पड़ा है, देखात नाई है। तब का करी यार, जीजा लोग के कमाई में डाका डार दी का? तू तो नाई कुछ लौते हो, उनके लोग पहिने तोड़े थी, देखो चाहे। वो देखो, ये अपने से दांत भिड़ावत ही। चाहो जमीनिया, जायदादवा, खेतवा, बरिया, कुल अपने नाव लिखाइ लो उनके लोग का। जौन पुरान बपंसी धन दौलत है, कुल ले लो तू। इतना खलि के तोहरे बाप हमार नौकरिया रहा, बढ़िया बढ़िया घरे ब्याह दिया दिया करे रहा। उनके लोग अगर ठाट बाट से रहे तो हम बरोबर हो पाइबे? जौन हो हम संतोष मारो। हम कुछ नहीं जानी, तुहू कमाओ लाओ। ओ देखो, ये तो बड़े उल्टे खोपड़ी मेहरारू पाई गए हम। ई बाऊ केहू देखी का, वैसे कैसे वही बरोबर ते हो पाई हो? ऐसे केहू देख ले तो कह दे कि हमहू अंबानी अडानी बनब। ई केहू अंबानी अडानी, हम ना इनके लोग का जानित। हम खाली तुहे जानित है, तू कमाओ। जैसा हमार जू करिया जा है, वैसा तोहरो अंदर जू करिया जा है, तू ही कमाओ। अब आजकल जमाना है, सब कमाओ। तू हमें कह सकत खाली ना, हम तुहें। और रही बात पूछत हू अडानी की, हाँ, अंबानी तो अपने पूरे देशवा में सबसे अमीर हैं। वही हमें कुछ दे दिया था। हाँ, तुहें सब दइन दिया है। हमें कहू कुछ नहीं चाहिए, तू कमाओ, हम पहिनी। अब रिसिया इतना लाग है ना कि हंसिया वाले के गटैया हबक दे, मरी जाबू, के पहिनी और के मांगी। बहुत तोहरे शौक है। हुआँ वो गए है, कमा का आए है, खून पसीना जारी कर ला है अपने परिवार कत्ती, तब का मरत हू? रहे दो, ऐसा नाई मन, हम जाए थे नंदोइया के रख लिया। मर्द के साथे कंधे से कंधा मिला काम करावे ना आवत है। हई पहनत ही, हऊ पहनत ही, यस करत ही, वस करत ही। जाई थे झोरा लिहे है बाजारी से नीक नीक हरी हरी सब्जी, बढ़िया बढ़िया लइबे कुल चीज और नंदोई खवाई। नंदी एक जगह हमें सुख से बोर दी है, चाहे देख लियो ऐसे होई। पहिना बढ़िया बढ़िया हार, महंग महंग साड़ी अब हम पहिनब। अरे रे रे रे, अब का लावा गा है? अरे हम कुछ ना खा पाइब, हमरे पेट में जगह नाई है। अरे खावा जा, खावा जा, खावा जा नंदोई, गुलगुला छानन है तुहा कत्ती, गरहन भेली वाली खरीद के लइका है, सोठ मोठ बुक पीस के डारन है। अगर अपने हथवा ना खाए पाओ, मोबाइल हथवा में लिहो तो हम खवाई दी। ये बाऊ, ये तो कुछ ज्यादा ही मुहात ही। जौने दिन आए रहन, चाह पानी दियत दियत 1.5 घंटा लगाई दिए रही। हेलो, हेलो नंदोई, खा लो, खा लो हमरे हथवा से। बहुत बढ़िया सठिया डार के बनाई हू, सही गुलगुलवा। जैसा अपना ही गुलगुला है, वैसे गुलगुला बनैलो हू। इतना नीक तो हमार मेहररुआ कब्बो ना बनाए पाए, तहार नंदिया। अब वह का बनाई उनके ढंग हो तब तो, तू खाओ हमरे हाथ का। बढ़िया है। अरे, कह दाई कही तोहरे हथवा से खाई था ना, तो दुगना मिठास बढ़ गए। हे, तनी हर मुँह करो तो। अरे पपई, अरे तोहरे नंदी, हमरे मेहररुआ। अच्छा, तो गुलगुला हाथे से खवाए जात है। अपने भतारा का हमरे भावक कहने हाथवा से खवाती हो? अरे वो नंदोई के मजाक वजाक करे के पद हुआ, तो हम कहन ला हाथवा से खवाए दिया, आज बहुत दिन हो गया नंदोई कबो हाथे से नहीं खवाए रहन। तब तो तोहरे भौजी वौजी हमरे भावक हाथे से खवावत होई हैं, गा है वो है हंसाई ससुरारी। तोहरे यहाँ ऐसा चलत है का? लाओ झूठा कह दी, हाँ। हाँ, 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 बहिनी, हाँ, सही पकड़ियो। हमरे यहाँ ऐसा चलत है, ननद रानी, ऐसा चलत है। पकड़ी के चुरकिया बहु लूट दिया, दोनों गोड़वा बनवाए दे तहार। ओहे, तोहरे बहुत मिठात है हो, कहा था दुगना मिठास बढ़ी गए। अरे यार, अब भौजाई हो तहार अपने हाथे नंदोई समझ के खवावे लागिन तो खाई लिहन, ससुरारी मर मजाक चलत है। ओ वही पुरनके जमानवन के मनइयन के साथे वन्हन के चलाए रहे, जौन जौन तौन चला गए। जान्यो, अब के जमाना में ई मेर मजाक नाई होत। अउ कहो भौजी, जौने दिना आए है बम्बई से दिन लादे फाने हुए, वही दिना तो तोहरे नाई पिरान कि बेचारू गर्मिया में पैदर आवत हैं। एक टोक हमसे नाई कहियो। और जब कहन, "हो भौजी, अरे चलो पनिया वनिया दे दे, तोहरे नंदोई आए," तो का कहत हो तू? कि का करी, आहा तो चली आरती उतारी। ऐसा कहा जात है का नंदोई नंदोई का है? ऐसा तहार बिटिया दमाद उतरी है, तब ऐसा कहबू बिटिया दमदा का? बहुत बोलत ही तू, तनिक भर गुलगुला का मुहाय का नंदोई खवा देना, तना बात सुनावत ही नंदियो। हाँ तो जा तू, कोनो हमार हाथ करिया के कनर के गिरन आएगा, हम खवा सकित है। चलो उठो, फुर्र हो। नाई अब भाई फोन करके बुलाई। का वन्हे बोले, तू जानी ना पाए, कल ही आए। जा वहीं खेत में कुरिया लगे, हाँ घास वास छिलत हाँ। घर ही के आवा के गवा ना जान पोती कुछ। हम कुछ ना जानी, तू उठो, उठो यहाँ से, उठो, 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 जा, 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 जा अपने कोठरी में जाओ। जान परत है केतना जुरुम कइ दिहन, किया ना अपने नंदोई खवाई दिया था। हाँ जाओ, जाओ, खवाई तो जागिर के हो, जाओ, जाओ, अपने राही। ओहे, तू बड़ा होशियार हो, खवावत ही तो गुटुर गुटुर खात जात हो नहीं, खूब मिठात रहत हो रे। अरे यार, हमरे भैया वैया रहे बड़के ससुरारी जाऊँ, ऊ मेर मजाक हुए, जब जब जाए तब तब उनका भौजाई लोग गाल में पकड़ पकड़ रंग वंग लगाए देत रही। तो कहित तो है कि वही जमाना मनइयन के सथवा उहे जमाना उड़ गया, अब वो जमाना ना आई है, अब ई नया जमाना है। और जात है हम अब अपने काम में, आओ अपने हाथे खाए लो, बता देत है। गई, गई का? अरे ई का, तू फिर आई गयू? अब देख लिहे तो अबकी बहुत होइ जाई। हम तो यह सोची था ना नंदोई, ना रहे बांस ना बजे बांसुरी, यहीं रहा जाई तो देखिहैं जरूर। ऐसन करो, चलो ऐसे चंपत हो जावल जा, देखबे ना करा। का करी, हमहू बड़ी कंटाइन मेहरारू पा हई, कचाई गा हई। तो वह तो कही था, चलो चली निकर दिया जाए। तब सुनो, ऐसन करो ना, जौन बैगवा हम लाए रहन, वह बैगवा लेके चलो। तू टेंशन ना लियो, वहीं धरब उठाई। अब आज टाइम बदे रहो, आज निकरे खा तो निकरे खा, बहुत होई गया अब। ठीक है, लेकिन तू ऐसे घुसुक दे, जब चले खोई तो बतायो। बढ़िया पहिने ओढ़ा निक निक, अब हम पहिने ओढ़ब निक निक। ठीक से पकड़े रहो बैग वैग। हाँ, हाँ, चिंता ना करो, हम बहुत अच्छे से पकड़े हैं, अपनो बैठा रहो सुतारे। हाँ, हाँ, हमहू बैठा हई। ना रो बहिनी, ना रो, देखो बुलुर बुलुर रसोइया चुवत है, हुअनी हुए जौन होई गए तौन होई गए, ऐसन बहुत केस हुआ था बहिनी पूरे उत्तर प्रदेशवा मा। ये हमारा बहिनी अखिया फूल आई रे, देखो कैसे गुजियान है, पूरे अखिया मा सुइया भरा है। अब रोए का करबे, जब तोर मर्द वैसा रहा। करे अम्मा, ते अपने पतोहिया तो नाई कहा थे। तो तुहू तो बहिनी मटका मटका कुल देखावत रहू पतोहे का आगे हमरे। तब तही जान कैसन करवाए है का अपने पतोहिया से? ये तो बहिनी, ये तो कौन मेरा बोलत है रे, दुई घर खाइस हमरो घर बिलवाइस तोहरो, हम ये सब भला करब रे, हम सिखाइबो का? जब कहन की भौजी नंदोई यहाँ तार, चलो पानी ले चलो, चाह धरो, तब ओकरे दाई पाछो पीरावे लाग रहा। ओहो देखो धीरे धीरे लइका चंपता होई गई हमार मर्द है। ऊपर से अम्मा कहती बा कि तू कुल लाला दिखाई दिहु कि हई पहिनी था, ऊ पहिनी था, या मिला, वा मिला, तब और का होई? तब तो ऐसे कुल भौजाई होई जाए पूरे संसारवा का कि नंदी का देखा कि निक निक पहिने तोड़ा थी, बस उनका मर्दा लइका फुर्रा होई जाए। तो उनको हम कत्ती लइका आ रहे, उल्टे वो कुल लइका चली गए। बच्चा चुपाई मार लो, मार लो चुपैया, बच्चा हमार का करबू? हई देखो झोरा ले हई बाजारे जात हई, बताई दो का का ले अब हमार बच्चा बनाई दी खाई लो कुछ देख और। हम कुछ नहीं खा पिया। भाग जाए से, हाँ, हमरे लग से डोलो। जाई दादा डोली जाई, मुडवा ना आई ठीक हमरे बिटिया वक। घबरा ना हर जाइनियो नहीं का, जैसा लइका हमरे मर्दे गई, हम बिना मर्दे कहीं, वैसा ना घानी तो कहो, कहो। इलाई कहीं बैठाए दियो है। ताजमहल वाजमहल ना दिखाई, ताजमहलवा चलो दिखाई दियो। बम्बई मा तू ताजमहल देखबू? बढ़िया फर्स्ट क्लास होटल का रूम है, हुई खिड़की कहीं झांको, पूरा बम्बई देखात है। हम पूरा बम्बई उम्बई देखे कत्ती ना आया है। सोने का हार, सोने का कंगन, ये कुल चाही। जौन जौन जैसा जैसा नंदियो कत्ती खरीदत रहो। ओ, हमरे इतना औकात है कि हम सोना लेसवावत रहन। हो, देखो बात ना बनायो, एक हार के बदले चार चार हार धरे बगले बैठी रही। जौन मोट मोट कंगन सोने। अरे, उ कुल पीतल रहा। हाँ रे बाप, हम बहुत पछताए थे तोरे साथे, आज तुम्हारे बहाना। हे बाऊ, तू तो करियाजा नोच डरबू हो। तुहसे तो लाख गुना नीक हमार मेहररुए रही। बड़ी नीक तहार मेहरारू ही, तुहे सिखावेली कि अपने माई दादा लगे ना उतरे, सीधे हमरे नैहर में आओ। अरे तो बियाहे के 5 साल बाद पहली बाजी सीधे ससुराल मा उतरन है, बाकी सीधे अपने माई दादा लगे उतरत रहन और कब्बो कुछ अपने मेहरारू कत्ती नाई ले जात रहन। और जब अबकी हमर ससुरारी उतरे के रहा तो हम 5 साल का संती अक्कल आगे उन्हें खरीद के दिहन है रुअल गुअल का पाँच हार। मोछड़वा मोछिया बीन लिया, बहाना, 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 बहाना। इहे तोहरे चोटिया मा रसरी बांध के और हमरे साले साहब का तुहें पूरे गाँव में घिर्रावे के चाही। हाय रे बाप, इतना नीक हमार मरद, हाँ, चार झापड़ मारे के सिवाय कब्बो ई कुल सोचे नाई हवे। और तू हमार मरद बिगाड़ देबो। हमार आँख खुल के तुहसे नीक वहाँ नून रोटी खवावत है, लेकिन तोहरे का विचार नाई है। तो इतना मुहा तू तो जाओ, चलो फुर्र हो, डोलो, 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 ऐसे चलो। बाप रे बपई रे दादा रे माई, हम रायपड़ा जानी था। अरे हमार नंदिया, हमार नंदिया। हो देखो नंदिया का सौतिन बन गई, नंदिया मुहा थी। सुनो, हम जात हई ऑफिस। तो का करी जात हो? सोचे रहन सोना से लेस दिहा हम। असली सुख शरीर का सुख होत है। दुई कौर खाओ, शरीर स्वस्थ रहे, अपने परिवार में खुश रहो। सोनमे लेस लियो और घर मा रोज लड़ाई झगड़ा कलह होए, तो सोना पहिने बेकार है। ठीक है, जात हई। जा मरो कोई कटऊ, तुम मर जाते तो नीक रहा। कैसे अपने दूल्हा लगे फोन लगाई, आओ लइ चलो। लागत है कि हम बहुत बड़ा गलती कइ दिहन, आके फंस गए। अपना तो जात है ऑफिस में ही सरी। कहो मने तू मेहरारू हो कि मेहरारू के दुम हो, तोहरे इतना अकिल बुद्धि नाई है, कमाब नाई तो खाबो का हो? जात हई हम। दहिजरू अभिन तक गइले नाई रहे, हम जानी गए। इससे बढ़िया तो हमार मर्दा है साथे रहत रहा, कुकुर यस। कितने बजे जाऊं रूम पर मैं? पता नहीं, जाऊं तो खोले कि ना खोले। अरे जाना जाना, शाम को 7 बजे, 7 बजे मैं ऑफिस से जाता हूँ रूम पर तो तुरंत उठकर खोलती है दरवाजा। तुम्ही को समझकर खोलेगी, बस मुँहा बांध कर, सुंघा कर, अँखियाँ आन्हर करके लिए जाना। वो सब करने की जरूरत नहीं है, एक केमिकल रखा हूँ, जैसे छिड़कूंगा तुरंत बेहोश हो जाएगी। उसके बाद थोड़ी देर बाद तुरंत उसको होश आएगी। बस मैं आगे आगे चलूंगा और मेरे पीछे पीछे भागी तुरंत आएगी। लेकिन यार, कुछ पैसवा कम कर लो यार। मैं बेच दिया हूँ हमेशा के लिए, अपनी पत्नी बनाकर गांव ले जा रहे हो तुम, अब कह रहे हो कि कुछ पैसवा कम कर दो। हाँ, जिंदगी भर बनाकर खिलाएगी तुमको। यार, जब वो अपने पति को नहीं बनाकर खिला सकी तो हमें क्या खिलाएगी? तब बे साले क्यों खरीद रहा है मेहरारू? मेहरारू खरीद रहा हूँ, ले जाऊंगा गांव, देखूंगा अच्छे से काम धाम कर पा रही है तो कर पा रही है, नहीं तो बेच दूंगा मैं भी दुगना दाम पर। तो ठीक है, 2 लाख हमको दो और फौरन उसको वहां से ले जाओ। यार, मने शकल वकल हीरोइन जैसा है कि गादुर वादुर बांध दे रहे हो? अबे साले, मेहरारू से मतलब है हाथ पैर हिले डोले, काम धाम कर ले जाए, बनाकर खिला ले जाए, शकल क्या करोगे? रहने दो तुम, मैं किसी और के हाथ बेच दे रहा हूँ, बहुत लोग मिलेंगे। अरे नहीं यार नहीं, हमको मेहरारू की जरूरत है, हमारे खेती बाड़ी कुछ नहीं है मर्दे। तब ठीक है। सुनो, मैं जब उसे पा जाऊंगा, लेकर जाने लगूंगा तो तुम्हारे पास फोन कर दूंगा कि काम बन गया है, ठीक है? हाँ हाँ ठीक है, और डरो वरो मत यार, कोई नहीं उसे पूछने उछने वाला है। तोहरे डर नाई लाग, कौने मुँहे तू आयु? अरे दादा, माफ कर दियो, माफ कर दियो नंदिया। का कहते भैया, इनका कौन हसर करी? दुई झापड़ मारियो, अब हम आइत है। बुलाओ एकरे नैहरे वाले का, एकरे नैहरे वालन का बुलाओ। हो देखो हो, इन्हन दोनों बेशरम हैं। हो, हो देखो, जौने रूप मा गए रहे बैग लेला, वही रूप मा आए। ए जीजा हुआँ, अब तो इन्हें खम्भा बांध के मारी था हम। रुक जा, रुक जा बाबू, रुक जा, पूरी बात पहले सुन लो, तब हमें खम्भा बांध के मारो, हम सहि लेब। अरे चलो, तू का सहि लेबो? ढील लगा रे, निकरो दोनों जने, निकरो, निकरो, निकरो। अरे अम्मा, शांत रहो, शांत रहो, थोड़ा ठंडे दिमाग से सुनो। इन्हें अपने गलती का एहसास हो चुका है, थोड़ा सा ये समझ नाई पाए रही, अब सब कुछ समझ गई। अम्मा, हम्मा माफ कर दो, नंदियो, हम्मा माफ कर दो, हे हमार दुल्हा, हम्मा माफ कर दो। हम कुछ नाई जानत रहन, इतना बढ़िया नंदोई हैं ई। ये सोचे कि आगे हम और केहू के साथे ऐसा ना करी, तो ये अपने घर का इज्जत संभारे कत्ती हमरे कहे पर हम्मा बम्बई लेके चला गए। हुआँ लेके गए, एक ठो मनई के हाथे हम्मा बेच दीन। ऊ मनई हम्मा लेके अपने घरे गए। 2 रोज ओकरे घरे हम मांजन, बनायन, खवायन सबका। ना ओकरे घरे लाइट रहा, ना पंखा रहा, ना बिजली, कुछ नाई रहा। और गोबरे से सैंत सैंत यो खाना बनाए, एक जून कैसे कुल गन्हा उन्हा घरा वरा गिना लागे। लिच्छा मलिच्छा लड़के कुल नेटा चुआवा घरम। तब हम रोवे लागन, गावे लागन। तब नंदोई हमें जानत रहे कि कहाँ बेचे है, कहाँ मनई लई गा है। तब ये ऐसे चोरी चुपे तीसरे दिन आई गए, हमें देखे के नाते कि देखिए आराम है कि नाई। तो जब देखिन तो कहीं नहीं, तो हमें न देखते चिल्लानन रोई का। तब नंदोई हमें कहिन कि चुप रहो, चुप रहो, तुम यहाँ नाई रहबू, और तुहें हम जानबूझ के ऐसे झूठो बेचे रहन कि तू 2 दिन में कहूँ, तुम 2 दिन का हो, 2 साल का हो, 2 बरस, हम कुछ जान नाई पाए थे, मुँह से नाई निकला था हमरे। तो कहिन कि तुहें अजमाव के नाते बेचू दिए रहन, कि तू और गलत आगे ऐसन कौनो कदम ना उठाओ कि आज तो घर ही में हमरे साथे ऐसन करू तो हम इज्जत बनाए लिहन और तुहें सबक मिल गया, और कहूँ दूसरे के साथे ऐसे गए हुए तू तो सबक नाई पाउतू। अब हमें थोर नाई, ढेर सबक मिल गया। तब नंदोई वो मनैया से कहिन तो वो मनैया ठाड़ हुआ कहिस कि तुहें जानबूझ के ऐसे झूठो बेच गया रहा। और हमें अपने परिवार का बहुत याद आवत रहा, हमें अपने गलती का एहसास हो गया। अरे हमार पिंकी के पापा, सबका ऐसा होशियार मरद मिला, हमरे नैहरे के लाज राख लिहो तू। अरे तू टेंशन ना लियो, मने तोहरे नैहरे से हमें कौनो लगावे नाई है, हमहू दमाद होई यहाँ का, यहाँ का इज्जत हमें हमरे हाथ मा रहत है, ऐसन बात नाई है कि दमादन का कुछ नाई रहत। हाँ, मानित है नाई कुछ रहत, लेकिन अपने ससुराल से सबका बहुत प्रेम मोहब्बत होत है। ससुरालो का इज्जत दमाद लोग सोचा ना बचा रहे और अच्छे से रहे। ऐसन कदम हम उठैबे ना करित, लेकिन जब तोहरे भौजाई के देखन तो हम कहन कि अब ऐसे ऐसे लाओ सबक सिखवाई दी, ना अब कोई दूसरे के साथ ऐसे करती तो तेरे लावत नाई हमरे घर जैसन लइयान खड़ा कर दिहन आज। अम्मा, चल अच्छा भौजी का ना कुछ कहू। अम्मा, अम्मा माफी दे दो, हमार मर्द हमें नूनवे रोटी खवाई, हम सुखी रहब। चलो बहुत अच्छा है कि इनका आँख खुल गया, अभी हमें मुहाए वहाए लगी हैं। हाँ सही कहो, तुहाँ हम मुहातो नाई रहन। रहन वहीं पिछोरवा, घास नोचत रहन। तब तक ललका दीदी गई, कहीं आई गई, आई गई। अब भगन वसे कि आए, ऐसा कैसे होई गए? अरे तू नोचो, घास नोचो, हमहू तोरे साथे साथे घास नोचवाई। जैसे सड़क पे धुलिया उड़त है, वैसे उड़ब तोरे साथ बालमा। हमें आपन तू समझो हमार बालमा। बड़ा नीक काम करो दमाद आराम, कम से कम पतोहिया हमरे बेटवा माने जाने तो लाग। देखियो, आज हमरे जीजक साथे रहू तो सुरक्षित रहू। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हमें सब परिवार उलवार मिला, हमार नंदोई उंदोई नंदी वंदी दादा, हम केहू कुछ नाई कहब, पर मोहब्बत से 4 दिन का जिंदगी है, लोग के बीच में ऐसे काट ले हंसी खुशी। मरी जाब तो वैसा नाई केहू साथे जाई। चला भौजी, रो ना, और वाले गोल हम कत्ती कुल लाए रहे ना। ओ, तू का जानत रही, मजाक करत रहन, भला तू ऐसा पहिना का कह देती हो, तुहे ना दीत। ई कुल मेर थोड़ा ना हमरे लोग है, जुरते ना अपन ही सोच लीत कि है, भौजाई एक रोज हमार पहिन लेता नीक रहा। ललका, सुनो। हाँ, का? चलो तैयारी बनाई लो और निकर चलो घरे। अम्मा, अब आज जात है अपने ससुरे, देख कहत हा। जा बच्चा जा, अपने घरे दुआरे सुखी रहो, तहार भौजाई अपने घरे दुआरे सुखी रहे, तू अपने घरे दुआरे सुखी रहो, सभै सुखी रहो।